ए दुलहिन, तई वही तेलवा लेके आवा सकून वाला ता। कहाँ रखे हऊ? घरम बा, ले आवा, मल द। ताला लटकाए हऊ? नाहीं, नाहीं, ताला नाहीं लाग, लेके आवा। ले आवा बहिनी, गोड़े में पता न का होइ गया, इतना गोड़ पिराता कि बर्दाश्त नाहीं होता। अरे माई। इहे हऊ अम्मा? हाँ दुलहिन, हाँ, हाँ। तनी हरी केरा गोड़वा। हाँ, ला, मला। तई जोर लगा के कस के मालू। हे अम्मा। हाँ? एक ही खुशखबरी बाटे, हम जोर लगा के ना मल पाए। कवन खुशखबरी दुलहिन? 5 महीने के हमरे पेटे में बच्चा बाटे। 5 महीने बीत गई, हमें ना कुछ पता चली, कौनो लक्षण से हम ना जान पाए। का करी, अपने घर का डीजे नाई नाई बजाए दे होइत, एक दिन जान के होतो। अरे रानी, हम यही घर में बाटी, तोहार सास आई, कौनो तो लक्षण बताए होतू। अब हमका जौन ना काम धंधा करे में दिक्कत होई लाग, तबे अब बताए देत है। एकरे पहले ठीक रहे, नाई बतावत रहे। ला अपन तेल अपने हाथे मला। हाँ, दा हम मल लेत है। कहो यार, कुछ चीजें का हे अम्मा, अम्मा हो, अब हम ओजन ओजन काम न करबै, ज्यादा डोलब हिलब ना, अब हमका बेड रेस्ट चाहे, नाहीं तो हमका दिक्कत होए। और सुना, फल फूल खियावा, जूस खियावा, नारियल पानी सबसे ज्यादा पियावा। चला, आए और नारियल पानी। जौन है बेसानिये मुजरका का होत है, काजू? हाँ। उहो हमें मंगाए दो। अबे नुकसान करे, कुल ना खाई कुछ जाए। नुकसान ना करे, ओकर मंगाइबू गोर गोर लड़किया होए। ई कुल भयक बाल लड़किया खात हैं गो मेहरारू। भयक बात खाबे करब, पहलवा सींचे बम्मा हमें मंगावे। पहलवा से खाबू दिक्कत हो जाए। आजू से अपन कपड़ा लत्ता न धोई, अब तू धो। गरम गरम हम काजू हउए, ये खाबू नुकसान करे। कपड़ा तोहार धोवत है, हमार कपड़ा धोई दू, हमार बेडशीट धोई दू, ई सब अब तू करे, तोहे करे के पड़े अम्मा। अरे हमार तो अरे पार बाबा, हम काहे कैसे हमार तू सब पार चारे महीने में पोता पोती होई जाए, टनटनाई तोहरे आगे पीछे डोलही खेलिहे और हमार सेवा करा अम्मा अब। अरे बहनी, जवन करत बने करबई कर, हमार तो गोड़ हाथ पागल भा बाटे, खुदे देखत हऊ ना डोल कई पावत है। हे अम्मा। का दुलहिन? आजू से हम खाना ना बनाइब, आटा सानी थे ना, हमें दिक्कत होत है, रोटी पोई थे, उहो में हमें दिक्कत ही होत है। चला, कौनो बात ना है। अब सब काम तू करू, ए अम्मा हो, हमका कुछ पैसा दे दे तू, हम अल्ट्रासाउंड कराइब। चला, करावे के होत हम करवाए देब ना। रंगीन अल्ट्रासाउंड करवावे। हाँ, हाँ, हम समझत है। 1200 से ना काम चले, 2500 लागे। हमार हुकुम हमें जिन बतावा, जौन हमें करे के हम समझत है। नाहीं, देखी कान टेढ़ करके निकरे, देखी नुकुरे टेढ़ करके निकरे, तब समझू। हाँ, हम समझब ना। हथवे रे, ऐसे गोड़वे रे। जवन कई पावा करा चुम मार के, जवन हमें समझे 2500 वाला रंगीन अल्ट्रासाउंड कराइब ना, तो एकदम हमें कन्फर्म पता चले बच्चा कैसन बा। और सकुचा जिन, समझा जिन, दांत जाली एक द। इन तो अब हाँ से आफत मचाए, जना दुनिया में केहू के लड़किया ही नाहीं भे। हम बाटी ना, अरे हम देखा दुनिया सुना भवा हमरे तो नाहीं भा है ना। तोहरे नाहीं भा, का इतना बोलत हऊ? हम बाटी में बोलत है कि जवन हमें करे के बा, बच्चा करबै। ध्यान देत है। हम जानत है। तोहे का करे तोहार ध्यान दे है कि नाहीं बे? हम जवन ध्यान देब वही होई। चुप रहा, तू तो अब्बे काबू अगवारे पिछवारे हम होवाई दे रहे। हाँ, तो तू शांत रहा ना, जवन करे के करबै के। हवा नहीं से बोलबू। हे अम्मा, टाइम टाइम से हमका चाय, पानी, नाश्ता, खाना, कुल हमरे बेडे पर पहुँचाए देवा के हो। हाँ, हाँ, चला, ठीक बा। अब एक ही शीशा धइलू, धइ दू मुड़वा के तरह, तनके उठ उठ देखा कर, हमरे चेहरवा झुर्री त नाहीं परत है। जाई? हाँ, जा। देर जिन के हो, पानी कमी नहीं हो पाए, सबसे ज्यादा पानी देवा के हो। चला। माई, इन्हें सोवाई के हम खियाई भी बैठाई के। आई हैं, इन्हें सोए सोए बेड रेस्ट चाहे। अपने मनई कुल डॉक्टर होइ गई हैं। हमरे सब ना लड़किया भान, हम सब ना बेड रेस्ट। जब होत होआवत ला सब कुछ करत रहत गए। आज इनकर 5 महीना होइ के बेड रेस्ट ले ही। इन्हें कौनो दिमाग लगा के इन्हें नैहरे खेदी। नाहीं त ही हमें बिहान सेवा करे के परे, रुपया पैसा त लगबई करे, बेटवन कमाई धमाई पाए। हमहू परेशान रहब, बेटवो परेशान रहब। चलत हई कौनो दिमाग लगाए के इन्हें खेदब। हिम भलाई ब्या। कहो हे दुलहिन। का अम्मा? उठत बताई। का है? जब कटियवा चलत रही है, तो हाँ। तोहार my phone किहे रहिन, उ आदा धरे के कहिन, और तू कहू हम जाब बिहान है। तो काम धंधा करे के रहा, हम ना जाए देहे। तो दुलहिन अब तो खलियान है, हम चली जा नैहरे। का कहा चाहत हो, कैसन बड़ा बजहत हो तो? कहत है चली जा नैहरे। अरे अम्मा, हम नैहरे चली जाबे, तोहरे आगे पीछे के रचकिया डोले घुघुट काढ़ के? अरे रनिया, उतना हम कइ लेब। नाही अम्मा, हम तोहे अकेले छोड़ के ना जाबे। अगर और हमरे एको देवरान होतिन, जेठान होत नहीं है तो हम चली जाइत। अकेल तोहे कैसे छोड़ के जाए? जा, जा, हम इतना दिन अकेल रहे तब ना हमें जोगाऊ। अब जा तू ना, जा तू अपने नैहरे। अब अम्मा माई देखे ताके भी नहीं बन नहीं। जब हमका आना यही अम्मा तब जाब ना, अपने मने कैसे जाबे? अरे त हम वादा धरत हई ना। नहीं अम्मा, हम यही समय न जाबे नैहरे, तोहे वादा धरत हई, हम विदा करत हई। वादवा धरे बिना फोनवा करी तब वादवा धरबू, अपने मने वादा धर हम करत हई फोन तोरे माई के लगा ना, वादा धर देत हई। का बात हो, हमें नैहरे भेजत हई न अम्मा हो, बड़ा मुहान बाटी। तनिके अपने माई से फोनवा लगा के पूछ लेते। हेलो। हाँ बिटिया। नमस्ते माई। खुश रहा, खुश रहा। और बतावा, कैसे याद करू? और माई, सब कुछ ठीक बा, तोहार आशीर्वाद बाटे। हम उ कहत रहे न। हाँ बिटिया, का कहत हऊ? हमार अम्मा कहत हइन कि आजकल जौन है फोफर बाटे, रच के काम धंधा कम बा, चली जा तू नैहरे। का कहत हऊ, आई? हे बिटिया, जवन तू बतिया बताए रहो सही है ना, 5 महीना बीता बा? हाँ माई, का तोका झूठ लागत का? अरे बिटिया। 4 महीने के समय बा, लड्डू वड्डू अपन बाटू तब। नाही बिटिया, तोहे हम का बताई अपने घर के कंडीशन। देखत हऊ, का भरे माई? तोहार भाई, तोहार बाबू सीढ़ी पर से गिर गए रहन, उनकर देखत हऊ गोड़ हाथ टूट गया बा। कौन काम बताई तो ठीक है ने। अरे बिटिया सुना, जौन उनकर कमाई धमाई रही वो ठप होई के बा। तोहार भाई आज 4 महीने से घरे बैठा बा बिटिया, 1 रुपया घरे में ना बिटिया, तोहरे बिहान कुछ पड़ जाई तब बतावा हम कैसे तोहे लेकर अस्पताल पहुँचब? बुढ़िया त कहत बा चली जा नैहरे, हम बड़ी नाही खुश होई बिटिया, नाही बिटिया, तू वहीं रहा रनिया, बल्कि जब लड़के बच्चा होई जाए निके निके न तब आऊ रनिया। चल ठीक माई, लेकिन हम तो बूढ़ा से कहि देहे कि अपने माई से बतिया के बतावा। अरे नाही रनिया, अगर उन वादा वादा कही त हम नहियाए देब न रनिया। चल अच्छा ठीक बा, रखा। हाँ बतावा, तोहे हम राखी बान्हे बिदा भैया के भेज देइत है। हाँ, तोहे बोलाइत ना, तो इस तरह हम का करे बोलाइब रनिया, जानत हऊ ना, हमने कैसे कैसे रोटी खात हई, हमने के आत्मा जानत है बिटिया, एक एक दिन हमने के भारी परा बा। चला ठीक बा, अच्छा रखा तू, ज्यादा हाँ बिटिया, इहाँ केहू बहिनी कह धई न पाए, न सेवे देवे तोहार केहू कह धई पाए, न रुपये पैसा कौड़ी लगाए गए। चुप मार के तू अपने घरे पड़ी रहा रनिया, हम तोहे अपने मनसुआ चला माई, ठीक बा, जब तू कहते ही हऊ तो हम अपने घर आई है, लेकिन हम उ सोचत रहे हमार जियरा आन मान होई जाए, सासुर है। नाही रनिया, आन मान तोहे करे आवे के बा, जब तोहरे लड़किया बच्चा निके निके होई जाई तब। चला ठीक, रखा। ठीक है, ठीक है रनिया, निके रहा। चल, ई बूढ़ा से बताए दे, माई त हमार नहियाए देहेस। पैसा कौड़ी को नहीं, सबसे ज्यादा दिक्कत उनके पैसे के बा, पैसा नाई बा। सोचत होई केस परे केस नाय, अब निक होई जाए ठीक बा, खराब होई जाए बूढ़ा कही कि अब नैहरे गई रही, सोई गए, सोई गए, ऐसे अच्छा यहीं रहब सही रहे। आज हमार पतोह चली जाए, ओकर भैया बाबू अइहीं संझक लिए आई जइहीं, खोद के धई देत हई, हमहीं के बनवई के बा। तीन परानी त बाटी, बेटवा हम ओकर पापा, आराम से बनाइब, खियाइब, खाब, जाए आपन ओकर महतारी देखे ताके। हे अम्मा। का दुलहिन? घमवा में नोचत हऊ? का करी, नोच कहे धई दे। हम कहत रही अपने माई से फोनवा बतियाए है। का? माई हमार कहत है ना आवा जिन बिटिया सस धारब बाटो, बड़ी दिक्कत होए, कैसे होए, कैसे ना, जेकर मर ओकरे घरे रहे। चला ठीक है, जा, जा तू, घाम लागत है, हम कई लेत हई जौन करई बा। नानी, इनकर माई अपार होई गे, बिटिया ना बोलावत हईन। जवन गेम रचत तोहर मायू का सोचिहो, तोहऊ भगबई करबू। चला, चला तोहरे मनई करब। इन्हें हम बैठा के खियाइब। हे दुलहिन, हे, हे उठ दुलहिनिया। का अम्मा? उठ। का है कुछ? हरदम सोई रहबू, नुकसान करत है। खाए भी नहीं लिया हो का कुछ? खाए भी ना, हला, ये चार ठे बर्तन बा, जा माज आवा। हम बर्तन माजब अम्मा? हाँ, जा, आराम आराम से माज आवा, ढेर ना आइबे। अच्छा, कहा था जाते ही है। हाँ, हरदम सोई रहबू, नुकसान करत है। अम्मा, लेकिन हमार किहा नाय होत बा, हमार हाथ गोड़ सनसनात, हमार हिम्मत नाय लेत। अब ई सब तोहे बतावत है, कहबू हम तो खोखत के लड़के होवाई देत रहे। अच्छा, जा, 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 जा माज ला, ढेर नाय बाटे, आराम आराम से धीरे धीरे माज धोई के धई दे, कतो पानी दाना आने हम तो कहीं सेब लेके आए हो, कट कट खाए काटी, हमार हिम्मत नाय लेत बा, जात है। इन्हें हम सोआए खियाई, आई हैं बेड रेस्ट करे। बेड रेस्ट करे, महतारी के भसोट नाय रहा, बिटिया बोलाए ले। बेड रेस्ट कराइब इन्हें सोआई के। हम अकेले चलब छपटिया छपटिया इन्हें खियाई बनाई के। हिम्मत हमार लेत ही नाहीं बाटे माजे धोवे के, डोली हम नाहीं पावत है, माजी धोई पता नाहीं कहाँ से। हमें बताई देत हइन बर्तन माजा, दुइये ठे बा। यही हइन सास, सास बहुत अकस करत हिन। हिम्मत नाहीं लेते एको बर्तन माजे, चली हम बर्तन माजी। पता नाहीं काउ खाई खाई लपेटे हाथ गन, छुटता ही नाहीं बाटे। बुढ़िया कुछ आड़े आड़े खात का। हला दुलहिन, हला, एक ठे थार, एक ठे पराती है, और रहा, तनकी धोई दे। अब इन्हें इतना बर्तन कम लागत रहा, हम इहे नाहीं धोई पावत है, दुई ठौ लियाइ के रख दिहिन। चला धीरे धीरे कैसो हिम्मत करबै करब। हे भगवान, जल्दी जल्दी कमो हमसे सरातै नाहीं, जब हमरे देहिया में जनवै नाहीं बा त कैसे उठै? हमार त हालत खराब होइ जाता। हे दुलहिन। का अम्मा? हला रनिया, नजरिया के समानवा परा नाहीं। ये दुई ठे और बाटे। धोए भी न देत हऊ कि बेचे भी न देत हऊ? माज न्यावा एके। हम कही आवे अबहन कौनो बेच देई। इतना बर्तन बतावा लियाइ के दे दिहिन। इतना बर्तन देख के त हमार बीपी बढ़ै लाग। कैसे हम धोई एकर? चला भगवान तू हिम्मत द, कैसे कैसे धोवत है। हे भगवान हिम्मत तू द, तोहरे भरोसे बाटी। अरे राम। ला रनिया, घबरा जिन, आराम आराम से धोआ। धोई न्यावा। हे भगवान, इतना ढेर सारा बर्तन। काउ काउ आजकल बुढ़िया बनवत बा जौन इतना बर्तन होइ जात बाटे, पीतल के बर्तन दे देत हइन। हमसे गिलासा कटोरी धोवात ही नाहीं बाटे, बताओ हम पीतल के बर्तन कैसे धोई? चला कैसे हिम्मत करके धोवत है। अरे राम हो, अरे राम हो, अरे राम रे, के कहे 4 महीने में लड़के होई, कैसे चार दाईं धोवाए दही त हमें 5-6 महीने में होइ जाए, चाहे जियब चाहे मरब। अरे राम हो। अरे हे दुलहिन। का अम्मा? अरे बहिनी, हमार नजरिया काम नाहीं करत। बुढ़ाई दाएँ, बुद्धियो हमार खराब बाटे, नजरियो खराब बा। धोवई के ई रहत, धोवई के ई दे देहे तोहे। चलो धोई धू, कौनो बात नाहीं, भी इहो धोई न्यावा। अरे अम्मा, हम तो परेशान होइ जाते, कैसे धोई इतना ढेर सारा बर्तन लेके आवत धोई के आराम आराम से धोई के आवा लेके। ई कुल कहाँ से तू अपने बूढ़ा के जमाने के बर्तन लिया के देत हऊ? अरे राम रे, अरे माई रे, हम तो उठाई नाहीं पावत है, उठिन बैठ नाहीं पावत है, कैसे धोई? हे भगवान, जितना वजन हम नाहीं है, इतना वजन ती है बे, एक हम उठाई धो नाहीं पावत है। अरे राम रे। माई, केस ना जाबू तू नैहरे? तोहरे पीछे त अब हाथ धोए के परे है, अब तक नाहीं परी रहे। तू एस जाबू नैहरे के दौड़ के जाबू, रोवत के जाबू, भगबई करबू यहीं, 1 मिनट न खड़ी होबू। चला। अरे बाप रे बाप। अरे माई रे, इतना बर्तन धोवे में हमका 2 घंटा लग जात बाटे। माजत माजत हमार हालत खराब होइ जात है। हे भगवान, तोहई हिम्मत दा। अरे राम रे, लड़किया होवे में इतनी सांसत होत है, आज जाने है। अरे राम रे, पता नहीं बुढ़िया खात रही एम्मे कि भैंसिया खात रही, एम्मे एका माजक दे दिए बाटे। अरे राम हो, अरे राम हो, अरे मैं कैसे कैसे माज लेहे। अरे राम रे, तीन चार थार दे बुढ़िया। आय करिया हिम झटका लग गया। आय, अरे मारे, आय, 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 आय। अरे मारे, अरे मारे, अरे मारे, अरे मारे। आय, एका कैसे कैसे ले जाते धाई दे। जेकर मन के ले जाए, हमरे हिम्मत ना आवे। अरे राम, हम तो डोली नहीं पावत है। अरे माई हो, करिया ही बंद नहीं पावत। अरे हे, अरे अम्मा तू, अरे अम्मा, इतना बर्तन मजवाए दो, करिया ही बंद नहीं फाटत बाटे। अरे रनिया, सुना, सुना। ए अम्मा, बहुत थक गई है अम्मा, रची दबाई दे। अरे सुना तू बहिनी, हाँ। रिश्तेदार आवत हैं। मिठाई लियाओ तो हमें दे दू अम्मा तुरंत। हाँ, मिठाई त खावे करबो, सुना। ओसरवा में जाए बहुत देखत हऊ गंदा बाटे, चल के झाड़ू पोछा मार त तनकी। अरे अम्मा। हमार करिया पिरिया बर्तन माजे मार हालत खराब है, हम कैसे झाड़ू मारी, मार करिया ही एकदम जैसे ऐसे खट से टूट जाए। हमार करिया ही पिरियात ना, हम मार ले, हम तो डोली उठ नहीं पावत है रनिया। अरे रनिया, आज एक बात बा, आज चला मार दा, हमार जियरा नीक होइ जाए, हम खुदइ मारि लेवा करब। अरे अम्मा, हिम्मतिया त नाई लेत बा। हिम्मतिया होइ जाए, धीरे धीरे मारा, आराम आराम से। चला, चला, करे लगबू त होइ जाए धीरे धीरे। चला ना, ते बात एक बात बाटे, ना करब, घर दुआर के नात रहे तब बेइज्जती होए। चला, हिम्मत करत है। हाँ, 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 रनिया, चला। आय, तनी झाड़ू ये हेर के दे दे। चल। अरे बापा रे बापा। माई नैहरे न जइहीं। अब जाए के बलटूट होत हईन। जवन दिमाग लगाइब, एस बलटूट होइ जइहीं कि अपने आप कहीं हम न रह पाइब, हम न कह पाइब, अपने आप भाग जइहीं, तब इनकर माई बोलाइ लेहीं आराम से। चला, कौनो दिक्कत नाहीं, चल। अरे माई रे, तख्ता दोनों गजब सटाए देहे हन। निहुर के मारे मार बड़ी सांसत होता। झाड़ू मारा गई दुलहिन? हाँ अम्मा, झाड़ू मार दे। चला रनिया। कैसो बहुत चला, ठीक है। मराई गए, कौनो बात नाई बे। जानत हऊ, जवन रिश्तेदार हन ना, बड़ा मूड़ी हन। मतलब पैसा चलत हन, पैसा गिरत का? नाही। हाँ। का जानी उनके मूड में आ जाए, घर में न हल जाए, घरो दुआर गन्हात, बड़ी बेइज्जती। केवाड़ी के बंद के ताला लगाई दो। नाही, नाही, चला तनकी घर में मार दा। अरे, आज मार दा रनिया, हमार देखा जियरा निक नाय, नाय करे बात त हम मरबई करब। कहीं तो होत ना पेटे सोई गयो का? अरे चुप रह तू बहिनी, का बोलत हऊ तू? तब काहे इतना दिक्कत होता हमार है? करिया पिरिया बूढ़ पुरनिया है, ना जानत हऊ। तू तो बिना बात के बात बोलत हऊ। चला, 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 आंगन में मार दा तनकी, घर में मार दा। अच्छा, जा तू, हम मारब धीरे धीरे। नात रिश्तेदार हैं, कहीं इनकर घर दुआर गन्हात, इनके जान पर कह दू बहिनी, बहिनी यही भैया, ये कह दू करिया पिरिया तरसिया हाथ झाड़ू लेके मार दा। चला, तोहार हम कवन समझ ही, कवन सहूर। अच्छा, अम्मा जा, तू मानबू ना, चलता ही धीरे धीरे मार। हाँ, मारा, मारा, आवा, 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 चली आवा। अरे चली घर मार दे धीरे धीरे, कर यही तो बोल गई बे, लेकिन का करी, नात बात आवत हन त बेइज्जती होए। अरे माई हो, अरे माई हो, अरे माई हो। मलकिन। का हो? तैं झाड़ू मारत है, पगलान है का? जानत है जब तुके ऐसन बात बात माई मारत ने। अरे राजू, तनिका अम्मा के समझाई लेता, तोहार महतारी हैं, कसाई हैं। का भा? हमार हिम्मत नाई लेत बा, हमसे कुल काम धीरे धीरे कराई ना आवत हैं। का बताई भाई क्या रे? रच्चा हिम्मत नाई लेत का। तू रहे दे, हम झाड़ू मार लेत है ने, तू जा आराम अरे कर। अब देखी तोहरे जियरा लग जाई। नहीं, नहीं, कैसे देखी है भाई, माई ना बा। ठीक, हम मार देत है। अच्छा, मारा। तू चला, बैठा। तू जा बैठा। बताओ। माई सुनी, मेहरारू सुनी, कुछ समझ ना आवत। अरे माई हो, अरे माई रे, अम्मा बोला के दुई कवर मांग के खाए ले, पेटे में चूहा लोढ़त बा, भूख के मारी कैसे काम धंधा कर खलियाने हिम्मत के है। अरे राम हो, ए अम्मा! हाँ दुलहिन। अरे अम्मा, दुई कवर भाव दे तू खाई, हमरे भूख लाग बा, चक्कर आवत। बस, बस पहुँचे। ला दुलहिन, ला खाइ ला। ई का लेके आई हो अम्मा? अरे बहिनी। अरे राम, जवन खाना लेके आई हो, ई खाना हम खाबै, पेट में लड़किया के काहे बाहरे आवे, पेटवा में सुलुक जाए। अरे रनिया, जवन कइ पाइब उहइ न करा। यही खाए का अपना डब्बा फूली आवत हो। हाँ बहिनी, तब डोली नाहीं पावत है। ला, ला, जवन वाला पार खो हमरे बा, तवन त करता ही है। अरे, हम तोसे का कहत रहे, फल फूल चाहे हमें, नाश्ता चाहे, अच्छा अच्छा मन चाहे पसंद के भोजन चाहे, ई नमक रोटी लेके आई हो। हाँ बहिनी, हाँ, तोहे फल फूल आए। अच्छा, मतलब हाँ, हाँ, खाइ ले। भूख लागे, खाइ ले, पानी पी ले, आए फल फूल। मिर्चवा अम्मा तू काट काट खाई नहीं आवा। हाँ, हमें दे दो। चली हम? चल जा तू। जान जाते पानी लेके पी लेबे। ई बुढ़िया का करवासी ब्या? हमें ऐसे खियाए, हम तो मर जाबे रे। खवा के ना बे। माई तोहे हम नमकई रोटी खियाई, ऐसे न करब त भगबू कैसे तू? आई हो इहाँ बेड रेस्ट कई के लड़किया हो आवे। चला, हम अपना भरे के दाल नाए है, खाई लेत है, ले जात है। अब भाई मलेच्छिनिया देखे त कहे अपना के नाए है। मलकिन? ए! ए! कैसन उल्टी करथे का बरे? आए, हमें नमक रोटी खियाई दीन। हाँ। नमक रोटी खियाई दीन, हमरे उल्टी आवत हो, का आवत, नमकवा ज्यादा होई गया। हाँ। तो का खाबे तै? का बताई, हमें पौष्टिक चीज चाहे। पौष्टिक चीज मतलब गरी छोहाड़ा मुनक्का उनक्का? हाँ, फल फूल चाहे। अच्छा, तो काहे पहिले ना बताए हमें एको दाएं? हम डेरात रहे, सोचे बिगड़िहैं, न लियाइबा। दाल सब्जी के पैसा ना आए तो कहाँ से ओका कुल लेके आइबे? ना, चल, अच्छा, हम व्यवस्था करत हई माई चोरी, ना ते काहे टेंशन लेत है रे? ठीक बा। माई जान जाए सही बिगड़े। चल, आओ, चल। चली देखी, खाई भाई, खाई के देखी, बैठी बे, सोई बे, का करत? अरे राम हो। हे मलकिन। का हो? बाजारे से तोहईं ना किशमिश लेके आवत है। किशमिश जानत हो ना, ठंडा होत है, खाबू तोहईं इसमें ठंडा ठंडा जरूरत बा। हले, लखा। इतना ढेर से? अरे भाई, इतना ढेर माने कुछ ना होत, ले। खाई जा। दौर खाई, मस्त बा। ना। ई का हौ रे? ई का हौ? ई का हौ? काजू बादाम खियावत है, नहीं किशमिश खियावत है? का रे माई रे, सुनत है कि नमक रोटी देहे रही, तबे हम कहे तनके किशमिश उशमिश लियाइ दी, खियाए ठंडा रहे। का रे, जवन कइ पाए भाई देब न एके, कहाँ से देई और? तो दे दो के खाए। न दे। बच्चा होए तब खियाइबी कुल। अबे ना, अबे नुकसान करे। बहुत घसर घसर खात हैं। छोड़ा निकारा, फेंका। अब हम अपने नैहरे चली जाब पक्का। अब हम न रहबे, एको दिन न रहब, हमार माई मना के तब हम जाबे। नहीं, नहीं। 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 नहीं, हम जाओ, हमरे हाथन कैसे हाथ लगा ए माई, जो तनके जो तन। हम जाब। नहीं, हम तोहार हेल्प करब ना, तू कहाँ नहीं, जाबे? नहीं, हम जाब। नहीं। तू हमार कितना हेल्प करबा? आई हेल्प करे तो आए रहा, छोड़ के लेके भाग गई। नहीं, तोहार हम हेल्प करे, तू काहे पगलान है? नहीं, हम जाते नहीं रे, जब हमार लड़की उड़की हो जाए तब आई। नहीं, पगलान है का? हम पगलान नहीं है, तो अपने माई का का बतावत रहे तू, माई कहत रही भाई स्थिति ना ठीक बा भाई, जी ना बा। भल मानिस कहत रही, काहे जौन कहत रही, कहत रही पैसा ना आए हमरे घरे, कितना निक करत तोरे बूढ़े खराब है लागे। समझा कर, तोहार माई इतना परेशान है, जब वही परेशानी ना दे। हमरे माई के पैसा, तू हमका पैसा कौड़ी दे दिए ना। नहीं, तू जिन जा, हम तोहार सेवा करब। सेवा तो करे के बाद हमरे चला घरे करा। नहीं, नहीं, तू आओ, चला। नहीं, हमका पैसा दे दी। नहीं, तू ना जाए एक बार। हे भगवान, बूढ़ा हमार गजब करत है। हे दुलहिन, हला, हला। का करी, जरा थोड़ी ले जा, धोई दे, बिहान तोहईं काम दे कुल। ला पकड़ा, जा धोई ने आवा। तू जा, हम जाब अबे धोइब। धोए के ना सुखाई जाए, पानी सानी आई जाए। तो हमें काम दे, तोहे कौन चिंता लाग बा? हमें टेंशन बा, हमें हेरे के परे, सोचे के परे। इतनी बेला धोए धाए रहबू, धई देबे कायदे से, कतौ दौड़े के न परे, हेरे के न परे। ले जा, ले जा धोआ। इनकर जांगर जर गया बा। हम धोइबे तब हमें काम दे। हम चलते ही फोन लिया के महतारी के लगाए, वो लेके जाब हम। अपने घरे चली जाब। आई सुना हो, तनके मोबाइल के दो। का करबे? अपने माई से फोन बतिया। का कहत है तोर सेवा करब तू का? जा, हमरे लगा रही है जी, खड़ा रहा, हमारे से लागत है, तू जा यहीं से। हेलो। हाँ बिटिया। माई रे, हमार बूढ़ा बड़ी सांसत करत हइन, हमें बलाई ले। हमसे ढेर ढेर बर्तन मजवावत हइन, पोछा लगवावत हइन, कपड़ा कचरवावत हइन, आटा सनवावत हइन, और खाना खाए बिना हमें नमक रोटी देत हइन। अरे हे बिटिया, जवन हम ना सोचत रहे उहे होई हो तोरे साथे। हम तो सोचे रहे तुहार घर इतना निक बा, हर चीज बना बनावा बा, अरे माई, तू एकदम सुखे में अरे रहबू। माई सुन पहिले, हमार घर खाली देखे में निक बा, हमार बूढ़ा बड़ी दुष्ट हइन, बहुत परेशान करत हइन। ए बिटिया, हमार एकदम कहा उल्टा हो गया रनिया। तू चली आवा रनिया, हम भले कर्जा में बनी जाब, तोहार सेवा करवाइब रनिया, तोहार हम कुल पार करब रनिया। ठीक बा माई, हम अब्बे आवत हई। अब ई बतावा, तोहरे मालिक कैसन रिएक्शन बा? मालिक नाय परेशान करत हन, कहत हन जिन जा, जिन जा। हे बिटिया, चला ठीक हो, मालिक के देख के रहे एक बार रनिया। सास और ससुर कई दिन का हन रनिया, तू चली आवा ना। ठीक बा, लेकिन जब तक निक जिंदगी बा तब तक सास ससुर खाए ले जाएंगे। नहीं माई, ठीक हो। नहीं बिटिया, ठीक हो, तू चली आवा। अब हम अपने नैहरे जाते ही है, अब सही हो जाएंगे। जा माई, जौन हम चाहत रहे तवन होई, भले जा, जा नैहरे, हम यही चाहता रहे, अच्छी बात बा। जा तोहर माई सेवा करही, हमहीं बैठा के तोहर सेवा करब, हमार जीव खुदइ अपाढ़ बा, इनकर हम सेवा करब, जा। बुढ़िया हमें ना पहुँचावे आवत है, और डर के नाते हमरे यहाँ छोड़ाऊ ना जाता। सोचत हन बुढ़िया हमें मारे, हम अकेले चली जाब, जाते ही अपने माई के लगे, वही नइहरे रहबै आराम से, जब होई जाए तब आई। तई बिटिया के फोन लगा के बतियाई ले त। हेलो। हेलो। हाँ बिटिया। हाँ मम्मी, कैसे हऊ? अरे बिटिया, हम ठीक है, तू कैसे हऊ? हमहू ठीक है बाटी। कहा थी मम्मी ने कि खुशखबरी बताई बा तोका। का भा रनिया, का भा, बताओ फिर से। तू नानी बने वाली बा। अरे हमार रनिया हो, कितना दिन बीता बिटिया? 6 महीने मम्मी। अरे हमार करेजा हरियर होई सुन ले। अरे हमार रनिया हो, बस रनिया बस, अब तू आई जा। अब हम भैया के भेजत है, तू आई जा तुरंत हमरे लगे, हम तोहार देख रेख करब रनिया। ये देखा मम्मी, हमरो यहीं बहुत ध्यान रखी जात बाटे, हमार मनई नाई कहत आवे जाए के कतौ। नाही बिटिया, हम महतारी है, हमरे बहुत शौक हौ, तू हमरे लगे आई जा, हम पल पल तोहार ख्याल करब। ओई सासुर हउए, इतना ख्याल ना केहू करे रनिया, आवा। हमरे जवन सास हइन ना, हमार बहुत ध्यान रखत हइन, कबो अपने आँखी के आगे से हमें हटहिन ना देतिन, नाई त आई जाई। अरे रनिया, कुछ न कुछ तो तोहे अढ़वा टिकोर करही के परे। हाँ, चुटुर मुटुर काम करीत हउए। ना कुछ करबू, चहियत बनवाही के परे तोहे। हाँ, चाय वाय बनाई था। हाँ रनिया, हाँ, हम जानत है, तू हमरे लगे आई जाबू, तोहे हम पानी उठ के ना पिए देब, हम तोहे यहाँ तक कि तोहे बेडे पानी देब, तोहार हम कुल करब, तोहार हम ना छोड़ब तोहे रनिया, आवा तू। मनबू ना? नहीं रनिया, ना मानब। ठीक बाटी, इतना कहत बाटू तो आइन जात है। हाँ, हमार बहिनी आवा, हमें इतना हमार मन कहा तक हमार बिटिया कब हमरे लगे आई जाए, हम देख लेई। ठीक बाटे, पूछी अपने बूढ़ा से। हाँ, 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 पूछ ले, पूछ ले, पूछ के तुरंत आवा। ठीक बाटे। हरवा हरदम सूती के नशा पकड़े रहत है, बनाए के खाए लेइत हरदम जवन। हे हो। का मलकिन? हम जाते नैहरे, चलते छोड़ दा। अरे, केथवे तो नैहरे जात है रे? हमरे my phone किहे बाटिन। हाँ। उन्हें बुलाइन है, कहिन बिटिया तोका देखे बहुत दिन होई गे बाटे, आई जा तू। अच्छा, बता, तोरे माई बुलाइन है तो नैहरे जाते हैं क्या देखे? तू केथा बिदु बाटा, तार माई केथा बिदु हईन? खाना पीना के बने? तू बनइबे, इतना भारी शरीर रहे बाटा, कुछ काम धंधा करबा तबे त पचे। केथा कमी बा जौन तहे जात है? तोके हम गरी, छुआड़ा, मुनक्का, काजू, बादाम कुल लिया के धरे हई, खात पियत हई, केथा टेंशन ना बा, फर्स्ट क्लास पंखा में सोवत हई, ओए जाबी को, केथा मारी ओए जात हई तैं? ते का हम कुछ कहत बाटी, कुछ ना लिया बाटा, हमार महतारी बाटी, हमें जन्म देहे बाटी, हमें ना याद आवत का? जो जिन चुप मार चल घरे में। हम जाबई। जाबी? हाँ। अपने मन से जात है, फिर अइबो जिन करी। अरे चला, ठीक बाटे। पूछे ना कि अगर अपने मन से चली जाबू त। छोड़े के ना बाटी, सीधे कह देना का इतना उल्टा सीधे बोलत है। ठीक बाटे, तोरे ना समझ, जा तू। हाँ, जा तू। लेकिन आऊ जिन फिर। ठीक बाटे। हाँ, जा। जा, आऊ बताइब तोहे हम फिर। बतावा, ये मजबूरी ना समझत है, नानी ना जात है अपने माई के लगे। अब हम माई के हम चलती बनाए बनाए खियाई, लेकिन नैहरे से लौट के आवे तब इन्हें बताई। उ कुटान कूटे में इनके जिंदगी रद्द हो जाए। बतावा, इन्हें लड़के का ससुरे में होत रहा का? दुनिया के लड़के ससुरे में ना होत, नैहरे चली जात हैं जो नौटंकी करे। ससुरे में रही होत तो लड़के ना होत। चले आवत बताई तब इन्हें हम। 6 महीना बाद। पतोहिए के चली फोन कइके बोलाइ ले। अब ओकर 6 महीना के लड़किया होइ गया बाटे, करेर होइ गया बा। आए त कुछ करे धरे, हमार बिटिया आवत बा ओके सम्हारे। कम से कम हमार रनिया आवत हैं, खाना पानी दे टाइम से, लड़कियन के मीजे दबाए, उनका उठाए बैठाए, उनकर सेवा करे। हम पतोही के चलते मंगाई लेबै। चली पतोहिए के फोन लगाई दे। हेलो। हाँ अम्मा। हाँ बहिनी, कैसे बाटू? एकदम चकाचक टनाटन, कैसे तू हो? बच्चवा कैसे बा? बच्चवा के जना याद आई गया? हाँ, हमार बच्चवा हउए, याद नहीं आए तब कब आए? अच्छा, अच्छा, खिलावे के बा तोहार बच्चवा है। हाँ, हाँ। अच्छा। तहार रनिया कहत हई ना, आवा जल्दी चली आवा, बच्चा अब करेर होई के बाटे है। रनिया की नौकरानिया? नहीं, रनिया, आवा। अच्छा, हो सवेर आई। हाँ रनिया, हाँ, आई जा रनिया, तोहई पे त हम कुल जगरोपे हई, आवा। जना याद त केहू काहे न आई। हाँ रनिया, याद त तोहार थोड़ा भूल बाटे। अरे नैहर सासुर बना बाटे, रहाई अवही जवही बिना। हम नैहरे चली गए, तू देखत है और मोटाई गई हो। अरे रनिया, जवन तू रहू तवन अब हम अकेले छपटिया। अरे जब वीडियो कॉलिंग लगाए हो ते हरियन ताका, हरियन का ताकत हो? अरे हम देखत है मोबाइलिया में। आवा। आवा, हम तोहार इंतजार करत हई। अरे माई, अरे हमार रनिया आई गयो, आई गयो। हाँ, हाँ, आवा, आवा, बैठा, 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 बैठा हमार बहिनी। और बतावा? और ठीक बा, रहू भले ना? इतना याद आवत रहा ना, अपने मनसेधू झगड़ा कइके आए हैं। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। चला ठीक बा, तब बैठा बहिनी। अरे मोरी माई, दुखम सुखम होइ जाए। अरे बाप रे बाप। कैसे इतना कमजोराई गयो? का करी, पतोहिया चली गई रही, अब ना हम कई पावत रहे। अच्छा। हाँ। महू करे की स्थिति में ना बाटी, नहीं कई होई देइत। चला ठीक बा, आई है अब तो तोहे हम सम्हरबई करब हमनी के बेकारे। ए हमार दुल्हनिया वो आई गई। अरे ला, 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 या, लेके आई गई लड़के बच्चे। माई के हाथ रहीन। हाँ। बिना सैती के आई रहो, बिना वादा पाती के आई रहो, बिना सैती के जात हो, कुछ दे लेके नाहीं। कहाँ जवन झोला लेके आई हो, उहे लेके जात, अब ऐसे चली आए। चला ठीक बा। हाँ। चली ते आऊ ना। और अम्मा बतावा, केथा बिना इतना अर्जेंट में बुलाऊ है? अरे बहिनी, जानत हऊ बिटिया गोड़ भारी बाटई है, तोहे बोलाए, हम कहे अइबू तनकी एकर सेवा पानी करबू, खाना पानी देबू, यही बिना बोलाए है। अच्छा, ये माई आके बैठी हैं, लड़किया हो आई हैं। का भुनभुनात हो भौजी? कुछ ना, वैसे मूड़ खजुआत रहा। अरे रनिया, जा तनकी खाना वाना लिया, पानी वानी नहीं दा, ला, अला बच्चों को जात है अम्मा, बना के लेके आइब, लड़की वाले हे रहा। जब इधर आए थे तब इधर नेटवर्क गायब होइ जात है, पता न कहाँ उड़ि जात है। ए बहिनी। का भौजी? ला, लपक लपक खा ल दन से चपर चपर। ई कैसे नमक, रोटी और मरचा लिया आए हो? का करबू बहिनी, यही की है रीते रिवाज है। जब पेटे में बच्चा रहत है ने, एस कह देख ले, देखे कि ललका बाटे। जब पेटे में बच्चा रहत है, तो यही खाई जात है। हे देखा भौजी, कुल हमें उल्हाए उल्हाए नहीं, हम खाना ना खाबे, जा दूसर बने के लियावा। हे बहिनी, खा चाहे जिन खा, लेकिन नहीं जवन चलत हुए देब। हमरे पेटे में लड़किया रहत, ये हमार अम्मा देत रहिन, ओ तो जना कहा नैहरे होइगी शाम सोम। जात है ने खाइल दन से। हम खाब ना, लेहे जा जानू। कर हम रोक माई आई है नमक मरचा ले, चलते माई से मिलब ना, नमक मरचा लिया है हमें भी दो। अरे माई रे। का हे माई? का बिट्टी? ये खाए पिए खातिर हमें बोलाऊ हो अपने घरे से? का बारे? हाँ, कल लूटा माई लिया रही रोटी, नमक, मरचा हमें भी दू। कैसन रोटी नमक तोके दीन रे? पूछतू का है ना? घर में कुछ बना है क्या? पता नहीं, कहा थे जेकरे पेट में लड़किया रहा था, ये कुल खा था। तो हे दुल्हनिया, यहाँ आवता, यहाँ आवता। का अम्मा, कुछ लेहे हो, देत हो का? काव देख, बिट्टी काव देहू खाई बिना? जौन हमें देहे रहे। काव तोहे देहे रहे? नमक रोटी है। अरे नमक रोटी उतनी समय हम ना कई पावत रहे, बूढ़ पुरनिया है, तोहू ना कई पाऊ तो। ओए समय हम नमक रोटी खाई ना पावत रहे, का ये बूढ़ पुरनिया है, खाई ना पावत है? देखा, उल्टा जवाब जिन लगावा। कैसन उल्टा जवाब? तू करइ आए हउ, दुलहिन बलाइन हउ, तो कहि के दा ओके, बिटिया हउ गई, मंगाए है, ओके कहि के दा सोझे खाए पिए। बिटिया हमहू केहू खाए, केहू दुश्मन नाहीं रहे, जैसे हम नमक रोटी खाए रहे, वैसे तोहार बिटियो खाए। नमक रोटी तू खाए रहो, हम कइ नाहीं पावत रहे, जौन कह रहे तवन देहे रहे। नाहीं कइ पावत है, मेरे नान कोरम लड़किया बाटे, अलोतही शरीर बाबे, एक महीने के हमार बिटिया भई गया। 6 महीने के बिटिया, तोहर 1 महीने के झूठ बोले के फार्म भरे हउ। फार्म भरे, तोहरे पेटवा में से निकरी है ना? हाँ। तू ज्यादा जानत हो। नहीं, हम ना जैसे हम खात रहे, वैसे ही खाए। हम ही कुल ना खाई पाए। और जैसे हम करत रहे, वैसे ही करें। चले बर्तन माजे। अब काम करे खातिर हम यहाँ बाटे, हमार सास ससुर बर्तन माजा, पोछा मारा, झाड़ू माजा, कपड़ा लत्ता धोवा, हमरे मुड़े तेल धरा, इनके मुड़े तेल धरा। तू केथा बिना बाटू? हमार बिटिया करे, तू केथा बिना बाटू? तोहार नौकरानी है क्या? ना तो बिटिया हमार नौकरानी है, का आई तोहे बने? काम नौकरानी रहे का, जौन खानदान भरे बर्तन लिया के धई दे रहा? तू यहाँ के हिस्सेदार हऊ, आपन करत हऊ, तोहार घर हऊ, तू तो नैहरे आई हऊ। जहाँ के हिस्सेदार है, वहीं जाए रहा, यही क्या आई है? आई नैहर हऊ? नहीं, हम भौजाई हऊ, कहि के दा ना, भौजाई हऊ। भौजाई है, हाँ। कह देबे, मार चला तब चली जाई। चल अब मारे एगो गोड़ो कौन नाई। अम्मा कैसे चप्पर चप्पर बोलत बाटिन, मर तू का बर्तन माजे मनाई की नहीं? हम ना जाबे। कहो माई, देख ले तार पावर आई है, मैं खटे खातिर हम एको सेकंड ही ना रुकबे। अरे कैसे ना रुकबू? चला हमें पहले बर्तनवा माजा, 4-6 महीने रहा, हौदी झारा, पानी न्यावा, गाय खियावा, गाय लगावा, लड़किया टन सोए, चला। हम जात बाटी, हम आऊ अपने घरे रहे, हमार सास ससुर नोखे पे रखे रहे, हमें क्यों काम नहीं करे देते। गाय तो रहू नहीं रे, करत रहू, माई हाथे पे ले रही तो हमहू तो माई है। हम तो जाए ना चाहत रहे, तो जबरदस्ती पठाए रहू। हम पठाए रहे, तू अपने गई रहू, कहीं ना कहत रहू, हम ना करब, हम ना करब, महतारी, महतारी के प्यार वैसे मरो ना। लड़किया रहा, जितना काम हम करत रहे, उतना काम तोहर बिटिया करे। तू का करत रहू, करे के मारे भाग गऊ। ई तो नहीं अपने आई बाटे नैहरे ना, तू अपने नैहरे गई रहू, तू अपने नैहरे आई बे। चुप रहा जा, बस ये सुने के रहि गए बाटे, हम जात ही अपने घरे। ला, हमार बिटिया तोरे नाते चली गई। हाँ। कल्लात का बा? भौजाई हैं, भौजाई आपन असर ना छोड़ती। हाँ। सासू आपन असर ना छोड़ती। हम तो बूढ़ पुरनिया रहे, ना कइ पावत रहे। तू तो भौजाई हऊ, झमक करा, दमक देखाए। अरे दाल रोटी मस्कत रही। हाँ। तो हमका लिया रहे नमक रोटी दे, अपने भी ये जांगर रहा तोहरे। झमक करा, दमक दा खाई ले, तोहू खाई ले करा। छोड़ दे मुँह तोहरा। चली जा बिटिया। अरे, अरे, हे बिटिया, जिन जो। हम का काटी? तोर हम बर बिदाई करब, तोके लिया आए है, त आराम कर। हम्मे बर बिदाई न चाहे, हम जात ही तुरंत हम। अरे हमार रनिया, जा जिन। रुकब ना। अरे हमार बहिनी, जिन जा, जिन जा। आवा मत, हम जात है, जात ही हम, रोकू मत हमका। अरे हे बहिनी, हे रुक, रुक, रुक। जात ही मत आवा, जात ही हम। अरे हमार बहिनी, रुक रे। ए बूढ़ा, कहाँ जात हो? जात हन जाए दे ना, जब वो नमक रोटी न खाए पइहें, बर्तन न माज पइहें, झाड़ू पोछा न कर पइहें, का करे यहीं रहिहें? अरे हमरी माई, हमार बिटिया तोरे नाते चली गई। अब ना दूसरे बिटिया सताइबू ना। अरे दुलहिन, हम बहुत बड़ी गलती किहे, तोहरे नमक रोटी तोहे खियाए, हम दाल रोटी खाए, ऐसन न करे के चाही। हाँ, अगर ऐसन न के होतू ना, तो हमहू कइयो चीज उन्हें बना खियाए। हम बिना जो हिम्मत ना रहा, तब हिम्मत करे। हाँ, दुलहिन, तू हमका खूब रेतू, हमहू तब उन्हें रेते। जा दुलहिन, अब तो हमार बिटिया चली गई, जा तू सुख करा। अब पेट में लड़के रहे ना, परेशान करबू ना? नहीं ना कर परेशान, छोड़ा जवन हटा। हाँ, बनाऊ पेट में लड़के रहे, तो हमहू परेशान करब। बूढ़ा, बूढ़ा गजब दिमाग लगाए रहे, अपने बिटिया के जाए नाचे लागे। अब सही रही।